जानता अपने तीनों जने गलती हइये ना, ना। ई सेक्रेटरी कहिस ना है? का कहिस? यही तो। बस यही तो, यही तो नाना जी, बस यही तो। अरे हे, बता तो जा। अरे बस यही तो। का कही सेक्रेटरी? बता तो जा। का कही सेक्रेटरी? तो लड़की पीछे ना पड़े कहा है। हाँ तो? कैसे? कही तो लौंडिया, अपने जान ले, अपने तीनों जने की नौकरी यही लौंडिया की वजह से गया। हाँ, पीछे ना पड़ेगा तीनों जने का। यार समझते ना यार, बस यही तो। बस यही है। अबे ओ भाई निरहू, वो देख लौंडिया हमका लखिस है। ए, जान से मार दे, बताए तो फुकौआ प्यार हो गया हमसे ओसे। आँखों आँखों में I love you बोले, वहू हमहू। समझा, ओकरे खातिर अपन नस काट लेब हाथे के। अब हम तोका मारबो करब। ए, बता देते, नस काट देता है भाई हम। अरे लड़ाई झगड़ा ना करब, प्यार में नस काटस नस। लड़ाई झगड़ा से कोनो मिले मिले, नस काट ले जा अपन अपन। आपे आपे काटे। हाँ, हाँ। ना, हम ना काट ले जा। हम ना काटब, ना मर जा। कैसे ना काटबा? हम ना काटब। तोका हम निगाहों से प्यार करी, तोका अपने घरे तक का छोड़ के आई, ठीक है? अपने घरे तक निगाह निगाह छोड़ के आया। हाँ। बहुत मारा, बता देते, ओका फुकौआ प्यार भा, ओकरे लागे। फुकौआ हमारा ओकरे आगे आया जिन, बता देते ही। आया जिन, आया जिन। मार, हट जा, आए तो देखो। बता देते ही, आया जिन। अब बे जो उनके देखो, हम निगाह से प्यार करी, ठीक है? बहुत हमारा फिर तू रहे हमारे और रहे वो हमारे, हमारे आए वो। आपकी भंडा लेकर अब तक मारा। ओका हम अपने सीना में बैठाए ही। सीना में बैठाया ही हो, देखा। सीना में आगे। कुछ ना, कुछ देखा ना हो, सिर्फ ओका बैठाई अपने यहाँ। तनी हमहू तो देखी। कुछ देखा ना, ना सीना में बैठा है यार। ओका सही देखा ना, ना। नाजिम बता देते आज वो हमरे ओतस खाना ना खाए घरे, जान लिया। ओका का तू देख्या 120 के स्पीड में गए हो? तू का देख्या? ओका तू का देख्या 120 के स्पीड में गए हो? अरे ओके जौन जूतिया रहिस ना, हाँ। ओके अंदर जौन नगर आने, हाँ। नीला कलर के, ओमे जौन फितिया लाग रहिस है, हाँ। वो तो एको अच्छा ना रहे ओकर उता गए। तो सब ना देखे, हाँ? हाँ, हाँ, 120 के स्पीड में रही, ओका देख, देख, हम तो देखे ना है। हाँ, बल्ल्या। फितिया बहुत अच्छी ना लागत है, ओकर कैसे रही सके फितिया? मगर भाई बहुत गजब यह है वो, तू सही देखे ना ओका। का देखे बे? 120 के स्पीड से निकली तो का देखे थे? ओका हम पहले से देखे रही ना। का पहले देखे रहे? सुअर रहे, इतना जल्दी भर्र से निकल गए, हम पहले से देखे रहे। तू सब सही देखे ना है। तो बता दिनो हम पहले देखे रहे। नाजिम, हाँ। देखा, तोका एक फार्मूला बताई। हाँ। देखा, लखिस तो हम इनका। हाँ। अब चाहे तू माना चाहे ना माना। लौंडी बा। तबे देखी अखियाँ फुको प्यार भा, देखा। कैसे? और रुका, एक फार्मूला तोका बताई देते ही, देखा। निरहू तो रहे वही पेड़े पे। हाँ। और नाजिम तू रहा महुआ के पेड़े पे। हाँ। और बीचों में रही इमली, जो नहीं हम। हाँ, हाँ। समझा? हाँ। तो निचवा रहब हमइन तो, तो हमइन का तो देखिस तो अखिया अखिया देख के फुकौआ प्यार भा, समझा? हाँ तो? बात ये सही है। हाँ, ये फार्मूला तगड़ा है, जब समझा? मगर ता फार्मूला ना बताई कैसे है? का? जैसे ठेलवा गोलगप्पा ना होता है, हाँ तो? खाक दुनिया फेंक दा, हाँ। वैसे नहीं ता फार्मूला है। हमार फार्मूला इतना बेकार बा? हाँ। तोका का पता है? हाँ, तो अबे पता है? हाँ। वो जौन लड़की बा रही से, ओकर जूते जौन रहन है नागा, हाँ, हाँ। गुलाबी कलर के रहिस है। अच्छा। बहुत अच्छी रहिस है। कहाँ गई मिलिया बे? कौन मिली? अरे यार, वही मिलिया, जौन अब हमरे और फार्मूला बताओ ना का? हाँ, हाँ, हाँ। मगर तो बैठा हिसाब करता उधर क्या? अबे हे नाजिमा, अबे निरहुआ, दोनों मिलिया यहाँ। हाँ? हाँ, चली का? हाँ, चलो देखी। चलो। देखा? हाँ। कहाँ गया एकवा? अब एको आवत है। का भाव, कहाँ गया? अरे आवत है भाई। अच्छा ठीक है, बैठा तू, बैठा। देखा? हाँ, बताओ। अब सूत्र के हिसाब से लगा, ओका बतावा जाए, समझा, समझा जाए। अच्छा, अच्छा। हाँ, जैसे साइन थीटा कॉस थीटा होता है, हाँ, हाँ, हाँ। वही सूत्र पर। हाँ, अब बताओ जौन। जैसे साइन थीटा कॉस थीटा होता है, हाँ, हाँ। वही सूत्रों पर अब लौंडिया और लौंडा का करा जाए। हाँ, अच्छा। जल्दी से। समझा? हाँ, हाँ। जैसे बाकी वन लौंडा, मतलब एक लौंडा। हम हाँ, का समझाओ, का? हाँ। और तीन लौंडिया। हाँ। तीन लौंडा है, एक लौंडिया है। अरे भाई, हाँ, हो गया, हो गया, हो गया। चला, हाँ। आ जाता है। हाँ। मतलब तीन लौंडा, एक लौंडिया। एक लौंडिया। समझा? हाँ, समझ गया। समझा तो ही। तो एक लौंडा, एक लौंडिया। समझा? हाँ। बराबर फिर एक लौंडा, एक लौंडिया। फिर बराबर एक लौंडा, एक लौंडिया। हाँ। तो समझा? और ओका सबका बराबर कइ दत, एक लौंडा, एक लौंडिया। तो जेमा मन से तू दुइ जने हट गया, बचे हम। तो उ लखत रही हमका, समझा? फुकौआ प्यार हमसे भा। छोड़ा। हाँ। लेकिन ओकर चाहे जैसे प्यार होए, हाँ। ओकर तो एक जोड़ी जूती खरीद का है। एक जोड़ी जूती? हाँ, एक जोड़ी जूती। अरे यार, ओकर तो पूरा मार्केट देवा दे, एक जोड़ी जूती का बा? हाँ, बेचारे फटाई फटाई जूती पहन के गए, देखे नहीं। यही टाइम इनसे फुकौआ पेरवा प्यार है ना। वही पेर ना, प्यार, प्यार। अरे, चमड़क जवानिया फिसलत है भाई। फिसाला ना, ता भाभी है, समझा? अच्छा, अच्छा। हाँ। ना तू फिसल जाए एक नंबर से। अच्छा, अच्छा। और का? यार नाजिम। हाँ। फार्मूला गलत बताए लागत आ, जोड़े रहन है। हाँ, हाँ, सही बतावता तू। तुम्हारा चलते पे जोड़ देने सब वाला। के करें बा? तोहरे फार्मूला गलत बता दे रहे हैं। जानता, हमारे फार्मूला में कबो गलती हो ही ना सकत। कैसे? अरे, चढ़ो ना, ना। अरे, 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 तेरी बहन। अरे, गजब, गजब। का बा, टंगरिया में तूरिया का बे? गड़हिया में हला देता हूँ, का यार? गड़हिया, गड़हिया में कुल हला दे देखा यार। था, इतना ऊंच बा। कटवा फाड़ दीस। का कटवा फाड़ दी? गोड़वा फाड़ दी, सब कुछ ना। अरे तेरी तो, अब भाग्यो चला। बहुत जोर लगा। अबे हाई बाप चला जाए तो पट्टी बना दे, चला। चैन में उतर गया गड़िया के, हाँ। तो हमें पीला पीला खून आता है। पीला पीला? यार, तोरे गाल वहीं लाग गया है यार, हमरे गोड़ में। ई कौन खून है, पीला पीला? अच्छा, पहले हिसाब कर तू। हाँ, चला। हाँ, ये हिसाब गलत जोड़े है, वो हिसाब सही करो। का कहता तोरे से का हमरे हिसाब में गड़बड़ी लागत है? हाँ, रुक, रुक तो, रुक, भाई, बताओ, बताओ। भाग, तू भाग, तू भाग, भाग। बता देते हैं। साला कहाँ ढकेलत है? हमरे हिसाब पर कबो गड़बड़ी ना हो सकत। निखर तो बताइए के। समझा? गड़बड़ी है। हमरे हिसाब में कबो गड़बड़ी ना हो सकत। तोरे हिसाब में ना गड़बड़ी। हमरे हिसाब में गड़बड़ी है, सुतार के बुढ़वा, हाँ? एका जान ले। हाँ। सलमान खान से शादी होए से पहले हमार शादी हो जाए। कितनी लौंडिया पटाक के दिखाई, टेंशन न ले, ठीक है? चलो ठीक है, देखा आपको तो मरद है वाले बुढ़वा, वही में दूसरे एक बात करता है। साला कादिर खान के साथ गोली खेले वाला लड़का अटे, बतावता कहानी में सबका। अब इन जा कंचा खेले, अब कंचा हमरे सबके आगे बच्चा, बच्चा, बच्चा। जा, जा, जा भाई, जा, हाँ, गोली तो खेला। देखा, बुढ़वा के सामने लड़के रहते हैं सब, समझे? हाँ। अब तोरे जब बुढ़वा है, तो बुढ़वा के सामने हम लड़के ही ना। वही कहते अबे देखा कितनी हम ना भाई बुढ़वा है, बुढ़वा है। कितना लौंडिया पटाक दिखाई तबे। अब हम सब देखा कैसे लागत है, देख ले भाई बुढ़वा कहता है। तोरे किस के धारा बे, जा के बे, कंचा खेले कंचा। हाँ, तो वही कहा था तू बुढ़वा है। अरे। वही के धारा बाबू। तो बुढ़वा था ये, सही बात है, तब कहते ही। ये एक ना जानते हैं? का हमको ये हमसे ज्यादा उम्र के है। 18 साल के है, तू तो 25, 90 साल से कम ना, सारे बुढ़वा। हाँ। पहले अंग्रेज जमाने से लोहे ले वाले आदमी। हाँ, तो तू ना लेत रहे का लोहना? पूरा तो यार 3.5 किलो ज्यादा निकल रहा सबका। हाँ, 3.5 किलो तो उसी हाँ, तो? रहा है। सबर करा, एक महीना में देखाओ थी लड़की पटाई के, एक अबे हमहू देखाओ थे एक महीना में तेके लड़की पटाई के। अबे हे, हाँ। तै दोनों मिले के हम देखाई, तीन तीन लौंडिया टहराई दे पीछे। चला, एक महीने बाद हाँ, चल, मिले एक महीने बाद। मिली जा। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। बताइस। यार, वो का कहते हैं, का नाम रहा यार ओके? के कहे? लौंडो एकवा के। हे, ओके निरहुआ के? निरहुआ, हाँ, हाँ, निरहुआ के। हाँ। तो वो पता ना यार, पटाए लेवे लौंडीवा कि ना बे? यार, उनके सबके बस के थोड़ी ना ना। का हम पटाउब, कही हमइन पटाउब, देख हम चैलेंज दे रहे, तू दे रहे, हम तू अबे सथवे ही। ओका हमइन पटाक दिखाउब, नहीं तू देख। हाँ। अबे माँ हीरोपंती कहाँ देखे यहाँ सब। अबे रहा दे इलाका का, रहा दे, रहा दे, रहा दे। अरे, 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 रहा दे। का बे? अरे मार दूंगा का, देखा तो। अरे मार दूंगा। का बे? कहीं तहीं का कहते हैं, चिल्लात रहते हैं। यार हिलावत है इतना तेज जोर दिखता है, बच गए ना। अबे नदीमा, का करते तेरे सब यहाँ? यार देख। का हो नहीं रहू? अबे भिखारी उखारी बन गए। अरे साला। तो सबका। लागत है तो एकदम मजनुए बन गए का बे? हाँ। फैशन देखा था स्टाइल यार। अबे अबे नहीं, कौन फैशन आटे, हमरे समझ में ना आवता। ये देसी ना विदेशी फैशन है, दिल्ली ये सब देखा था, लड़की के चक्कर में पता ना का आदमी का का कह डाली। सब बस यही लकड़ी तोड़ा, हमें पता होता है। ए पर का लागत है तो का लड़की पट जाए तो से? ए, लड़की करके दीपक सिंह पटाई, वो देखें, यही लोग पाप ने। हाँ भाई, कुकुर सुकुर पटाए, वो तुम भूखत रहा थे ना। बस। जौन हमरे क्या कुकुरिया ना नहीं कही। अरे ससुर। या, ई सब देखत है, इनहू सबका। बस यही सब है। कहा सही। का बा? सारे तो सब कबाड़ ही ना, कोई लड़की पटवा देता है। कबाड़? हाँ। दिखता है? ना भैया, तू बिना। तू बिना भैया। कबाड़ बिन के एक लड़की साड़ी ओड़ी खरीदे, दिखा दी? दिखा के रहा दी। देखावा, देखावा, मुँह देखी। देख ली मुँह सब तो। चल देख लेना, लेकिन टोना ना लगाया, तो उसके लगे लड़की पूरा ना दिखाया ना, पता लगे हम। अच्छा, बस ठीक है, बहुत। हाँ, देख लिया। कितने क्या हुई? ये 2.5 करोड़ का है। अरे सारो, इतना पैसा के लगा कहाँ से? कबाड़ बेची था है। यही सब करबा कबाड़। तो कहीं तो इनका कबाड़ी नहीं है, लड़कियों मिले, देखे। हाँ, जो वो रोडो पाइका जा रहा था। हाँ, हाँ, हाँ। जो रोडो पे अब कलिया तोका दिखाई ना एक ठी। हाँ। जो ऐसे घूमत रही ही। हाँ। वही वाली इनका चाहिए। देखे रहे ना, कितनी गजब रही। तुझे लगा बहुत नहीं ना। ए, सुना, हमरे सबके लगा बहुत मस्त आवे, तो सबको पता ना ना। हाँ, तो हमें 30 दिन पूरा देखा देखी के लिए। एकरे लगे बहुत मस्त लड़की है। को जाए के लगे। हाँ। अबे तो तोरे लगे बा? और का? वही कबड़िनिया जोन दिखाई रहे तोका। सावन के ऊपर न करतो है। हमार वाली ना। कैमरा लगा भाई, हम जानते ही। अबे तेरे वाले क्यों कैमरा लगा बा? हाँ। हाँ, और का? अब इनकी सबकी खान गरीब थोड़ी ना ना। अबे तैसे पटाए लेबे लौंडी हो। ए, वैसे ना पटी लागत है। अबे तैसे पटबे ना भाई, भाई। का करे? तोका हम तबैया वही बतावे वाला रही, तोका यही बतावे वाला रही, जब तू हिला लगे, अबे हमार गोड़वे तोड़ डाए हो। हम सोचे गिराक मार मुड़ डाली, तोड़ तार डाली, जो लड़की हो, जो लड़की हो तो दहाड़े की यही सोचे रहने। भले दहाड़े, मऊ दहाड़ी जगह तब दहाड़ता हूँ। साला, ये सब बताओ, गद्दारी करता हमारे साथ। अमीर, ये हमें कुछ मिलबो करे। आओ का? अरे, मैं कम से कम भीख तो मांगा। चार चक्का मिला, ठेला, समझा? वही ठेला चलउबो करबा, कुछ उसे का बाहुबा गोबर? चार चक्का, नाम तो रहे चार चक्का है। उसे गोबर बाहुबा ना? वो हमार चार चक्का रहत कि नहीं? तीने चक्का त रहत ठेलवा में। तेका बता, ढकेले वाला जे पर गोलगप्पा लागत है, पता है? फुल्की बेचे। हाँ, हाँ, ओमे चार ठे रहत है। हाँ, तो ओके लगे ढेर लाइन लागे लड़के फिर। लड़की कितना लाइन लागे ना, उतना तू सपना में ना सोचे रहा, पता है तोका कुछ? ई तो अब दहाड़े वाला काम कर दिया। हम जहाँ जितना हम खूब लड़की देती। हाँ। कबाड़वा। कबाड़। देखे, ये कबाड़ बिन के करे लगे, कितना लड़की आवत है कबाड़ देखा। मगर तू दोनों जने ना, वो कर बना, मोइसे देखे भाई, हमार जलवा वैसे रहे, सिर्फ घूमब बस देखा। लैट्रिन बाबू आ? लैट्रिन वैट्रिन ना बाबू। हाँ, पता रहा, नहीं। वही गिरा दिना वाला। उ सब गिरा दिना वाला हमार, उ सब था। ई इनका सबका देखा, ये सब जोन हमें लैट्रिन, ये जोन का कहते हैं, कबड़ो ना बा रात, वो के सब उठा लेते। हमार भाई अब न्यू फैशन चले। न्यू फैशन चले, देखा? हाँ, न्यू फैशन, न्यू फैशन वही है। हाँ। न्यू फैशन। आज तक मशीन से निकाल जात रहा, अबे हाथ से निकाल के निकल गया लैट्रिन साफ तोरे सबका ही पता ना। हल हल के लैट्रिन के गड्ढों में हल हल के बाहर गया। बत्ते की लागत है। तोरे सबका ही कुछ पता है? हाँ, का? का पता है? देखे, एक पता है ना, तू हमारा बता। तो देखिए, हमरो गाजी में नाम ना। 15 दिन बीत गया, 15 दिन और हाँ। हाँ, ठीक है। हमारे सब हीरोइन लेके आई थी तो कहते हैं, सब हीरोइन देख ली जा, सब दिन। और का? चला ठीक है, जा। अब लेकिन ओके बहुत सही है, जान ले। का सही है? का सही है? हाँ। इतना मस्त है तो का, वो देखा था कबाड़ भी ना तो का लड़की वाले कबाड़ दे। कबाड़ ना दे, उसमें साला सिर्फ बताओ था। तो जोन लाइटिंग वाला काम कर। लैट्रिन वैट्रिन वाला केहू काम ना करते। तो कम का लागित है? और लैट्रिन ये वाला तबे तो? तू है यही सब बात। का समझा थे हमका तू? वो सब काम करा थे तू सब। ए, हम गोलगप्पा वाला काम करे, पता है? चला था। लड़की ढेरी लाग रहा तुम्हारा। कुछ ना है, एक ठी लड़कियों ना आवत हुई है, नींद भरे का है। तो का अबे कल पूरा थोड़ा था पहले 30 दिन, तब बताई, टेंशन ना ले। जा थे महू जा। हाँ। कबाड़ो वाला बिनला जाते सब, हियाँ कुछ मिलतो नहीं ना को। इतना जंगल मिला आया नहीं। हाय जानू। हाय, हाय, हियाँ का करती है, हाय? कुछ ना है। जंगल में हमसे मिले खातिर आया है? हाँ। तो का पहले बैठी ना, थक गई बहुत, कबाड़ दिया यहाँ। देखत या। अरे! अरे जानू, हमरे याद में इतना प्यार हुई, हमरे याद में इतना प्यार हुई गा कि गिर गिर पड़ा तू। का रे, तोरे याद में तो हम कबाड़ गिरे लागे हैं। अगर ये चैन कपड़ा पर खराब हो गया, कुछ मिलते हैं ना पैसा यहाँ कबाड़े में। और उसने सारे झूठ बोले कि का नाम है, तो खाली साड़ी ले जाते हैं 2 करोड़ के। सड़िया दा फिर। सड़िया पे बाद में लूँ भाई, पैसो ना ना इकट्ठा बा मैं लगे। ठीक। अपने घर रखे हुए सड़िया, ऐसी बात ना है, तो देवे। ठीक है। ओ, कबाड़ा वबाड़ा बिन ली? बिन ले, चला, कबाड़ा वबाड़ा बिन। हाँ, बिना जल्दी जल्दी, भाई। जल्दी जल्दी। पैसा तुम दे रहा ना। दे, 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 दे। कहाँ ना पाती होती भर दे, कबाड़ा बने बिने का दी, पाती भरे ना खाते ही। चला पहले चली गुफा में, पहले वहाँ चली अपने सब अंदर में। हाँ, यहीं बैठा, ये कहूँ ना देखे यहाँ। देखी पहले साफ वाफ तो है यहाँ। साफ है। हाँ। खाना खाओ कि ना? खाना वाना खा ली। केतना खाती रे? तीन बार। तीन बार एक दिन में? अरे भैया रे। तू खाना वाना खा ले कि ना? दिन में केतना खाई था? खाना वाना खा ले कि ना? खाना भाई कहाँ, सुबह उठते मान तो कबाड़ बिने आई गए। कबाड़ नहीं ज्यादा बिना करा। हाँ? कबाड़ नहीं ज्यादा बिना करा। हाँ, तो कैसे खावा जे खानवा रे, कबाड़ नहीं बिना दे, तो बताओ हमका। तो साड़ी चाहिए, तो वही में गिफ्ट चाहिए हर महीना। गिफ्ट चाहबे करी हमको। और रिचार्ज करे हर महीने तो है। हाँ, रिचार्ज करवा दे फिर। हाँ, जब देखा तब तो कही जावत है, और हमका कह दिया कमावे नहीं करी। बढ़िया ही है, हाँ। दुकानिया खोली रहे का? कौन दुकान हम खोले? कबाड़ में तो दिखा ना बड़ी दुकान ही है। अच्छा। कहीं कौन दुकान हम खोले ही? अच्छा, जल्दी जाके हमका अम्मा कहीं भैंसी गोर चला दे हम। भैंसी गोर चलावे का है? भैंसी गोर चलावे क्या है? अच्छा, भैंसी गाय चलावे का है, अब जाने। जाते भी बाद में मिलबे। कहाँ जाते यार? कि अबे जाबे करो। बहुत देर जाते ही हम। ये तो भाग गए, तब मिनाज से ही आए। ए, ए, पकड़, पकड़, एक पकड़। का करते है बे? आगे बैठा रहनी, हाँ? हाँ? आगे बैठा है। अच्छा, उठ, उठ तो। अबे पहले दे, पहले। कौनो बारी हगे बे? हाँ? हाँ। तो जादू ही रहने, तू गायब है क्या? अदृश्य कहते हैं? हाँ। हाँ। अबे हम और सब अदृश्य मारी थे, देखा। हाँ। रुक तो, रुक तो, रुक तो, मुकवा लतवा ला मारी पहले। देखा, मुँह से आवाजियो ना निकल गया। ऐसे मारे के चाहे कि मुँह से आवाजो ना निकले। भाग जल्दी। जा। भाग। और दोबारा यहाँ नजर ना आए। हाँ, हाँ, नजर ना। मारा था। ये दोबारा नजर ना आए, भाग जल्दी। यही हागे बैठा ना, यही साइड नाक मारा था, हाँ। चल, भाग यहाँ से। भाग, भाग जल्दी यहाँ से। अरे, रुक जा। भाग। जल्दी भाग, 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 जल्दी भाग, जल्दी भाग। बहुत दिन होइ गया, रुका, अबहीं ओकर लौंडिया के लगा फोनवा करी, जौन कुछ दिन पहिले करे रही इंस्टाग्रामवा पे। हेलो। हेलो। का हो? का करत हिया? कुछ नहीं। हम तो सुने मार ओर गयो तू। के कहे से? वाह, अरे तोरे कौनो के जने मिला रहन ना, बतावत रहे। का नाम बा उनके? सुअर। सुअर रहे हैं? हाँ। उनका सुअर बना दे आपकी जाए तो। हाँ, वो उनका नाम पहले से सुअर है, अब रियल वाला सुअर बना दी का? हाँ। हाँ। खाना वाना खा लिया? और का, खाना वाना खाए के टहरत ही है तू? हम खाना वाना खा लीन। तबे हाथी खान होइन जाती है खाए खाए। हाँ, हमने के लड्डू बना रहा। लड्डू? हाँ। हलवाई है का? हाँ। हाँ। खरीदे रहे हैं। तो तोहरे खिया कहती है एकदम बना रहा, फिर कहती है खरीदे रहे लड्डू। मतलब पड़ोसी लगे ना, उन्हीं से मांग के लेके आ रही ने। अच्छा, अच्छा, ये बतावा, का करत ये आजकल? कुछ नहीं, बैठी रही नहीं। मछरी मारत रहू का बैठ के? नहीं। हाँ। वैसे बैठी रही हैं। हाँ। और घर और सब ठीक है? हाँ, घर और ठीक है। हम सुने ता गौनम क्यों चक्कर चलत बा? चक्कर? हाँ। पता ना, जानित ना। अरे तो है गौनम तो इनसे चक्कर चलता है, तोका पता ही ना है ना? हाँ, जान गई, जान गई। जान गए हो? हाँ। आज के बाद हरामी कुत्तिन हमरे लगे आई जिन फिर। अबे कहाँ है ते? घरे बाटी। हाँ? घरे। घरे है? अच्छा, हम तो लेकिन यहीं बगिया में अपने टिबिलक लगा है। का हो, तू का करता है यहाँ? कुछ ना, खड़ा ही। हेलो? हेलो। का रे हरामी, तै रहे? हाँ। तै रहे? इतना दिन से मतलब तैन फेक आईडी बनाए रहे का? हाँ। हाँ? तैन फेक आईडी बनाए रहे तैन? हाँ? हाँ। तैन फेक आईडी बनाए रहे? मारे लगे बाबा, बाबू बना रहे। अच्छा, अबहीं तो बतिया खाते तो ना कहत रहो, का कहत रहे हैं? मतलब तोसे बतिया के बाद कहत रहो, कहत रहो, निकलत रहो। हैं? हैं? यहाँ आए के बताओ, ऐसे फेक आईडी बराबर है। क्या भाई तू? पागल। बतावा, इतना बढ़िया से कहत रहे, कहत रही ससुरे, हम तो सोचे सही सही लड़की आई। बतावा, एक नंबर के हरामी कुत्ता, हाँ, सारे नाच के लड़किया। फेक आईडी बनाई के और मरत आनिया, बतावा। का बा हो भैया? ते आई गए बे? तो? ते कहाँ रहे? यहीं खमाऊ रही ना। तोहरे आदमी के पकड़ लिया। का करते रहे तू यहाँ बगियो में? कैसे वाला घूमे तारे खेत ओत देखे आपन। भुला गया का जब डरिया पकड़ के हिलावत रहे तो? तू तो याद है यार। हाँ, तो अब किस मारी नहीं डाला तो का, हाँ, अब आरी बगल हमरे देखा नहीं। नहीं याद करत है तो। का बा भैया? अब 30 दिन पूरा वाला, 2 दिन बचा बा। तो हमको पता है। हाँ, तो फिर ओकरे बदले बताई थे, टेंशन ना ले। तू का बतौबा, तू अपुआ के ढंग। का अपने बे? तू अपुआ के ढंग हमरे सबके लगे होई गया है। तो लगे हम जानते ही होई गया। और का? हम जानते ही तोरे लगे होई गया। एक नंबर के झूठा साले। चला ठीक है यार, जाते मान जा। आज 30 दिन पूरा हो गया है। हमें तो आज एक एक जने कचुम्मन निकाल ली थी आज। हमारे पास भले ना ना ससुरी लौंडा रहा, लेकिन इनका सबका तो कचिया निकाल लिया। तबे आई के नजीमा, एके रोवत है, हमका लागत है हाथ तू ठोका गा है। का बताई यार। और कहाँ निरहुआ? निरहुआ आवत है कहूँ से। आ कबाड़ी के बैठत बैठत आवता। का बताई हम। आहा, मजा तो आ। घरे मिले उले का? मूड खराब करके रख दे साले, कहीं कौन रहे तो मिली आई के। का बा? जौन के झुकाए ना आई लैट्रिन करे, लेकिन मन में ना आवे। अरे मारे हुई इतना तो लैट्रिन खुदे निकल गए हुए। मारे यहाँ पीठिया उठिया एकदम जैसे लागता कि हड्डी टूट गई हो पीठिया में कहीं। ओका बताए रहे मार खावा तो। हाँ, इनके रेणु महाराज के का हाल या? ए, वो जिंदे मर जाएंगे भाई, हाँ। इनके बस के ना ना। ये एको पटाई ना पाइन जानता है। झूठे बोलत रहता। तबे, तबे रोते हैं यहाँ भाई कहीं। तबे रोवता है। पटाया? और का? पटाए रहे, लेकिन लौंडा रहा। ले आ। ए, ए। अब आई देखा? लौंडा पटाए रहा छी। अब आई देखा? अब आई तत्व कैसे निकल गया? हरामी, वो मतलब लौंडा रहन, आइडिया बनाए रहा ससुरवा इंस्टाग्राम पे लड़की के। हमरे सबका पहले से पता है, फेक आईडी आजकल चलती है। अबे तो ससुरी कहीं का, अरे तो कचरे वही, खूबे कचरे उनका, खूबे कचरे। हाँ। अच्छा है। और तोरे कहा, तू साले रणुए अकेले मर गया बा। अकेले यार, अकेले ही लेकिन था। बतलाते हैं, तोरे हियाँ कैमरा लागल तोरे वाले हियाँ। ए, पता है? ये बतावे ना, लेकिन इनके पड़ोसी बतावत रहे, करे इनका जेल में पकड़वा दे रही हो। ले। हाँ। ओकर कैमरा में लागल नहीं। ओकर जबरदस्ती ना, ओकर जबरदस्ती कहत रहे, "I love you, I love you, I love you." बहुत पीछे सही। एक कुकुरवन ना पड़ा रहते, भूकत, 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 हाँ। केहू पीछे रपटाए ले, आपन ना हाँ, जान गए। आपन ना ओकर बता रही सो लड़का रहनो के हाँ, वाला। जौन भिखिया उखिया मांगे आवत, जैसे उनके कुकुर पीछे पड़ा ना रहते। हाँ। ए? वैसे, वैसे भीख है ना। मांगे ना कहा, हम भीख मांगे तो हमका का बा तू? तू भीख ना, तू कबाड़ी है यार। कबाड़ी ना तो ही समझ ले, हम वही होई गए। अच्छा ठीक है, तो जैसे तोरे पीछे पड़ जाते हैं कबो कबो, हाँ। वैसे इनके पीछे, वैसे ये पड़ा रहे हैं, ओकरे पीछे। हाँ, हाँ। ओकर शादी होई गई, जानता है, ओकर शादी होई गई, चार तीन लड़कियां रहे तब। अब कहे कुछ ना। अरे बताओ, हमरे बारे में तोका कैसे पता? हम सुन ना हाँ, तो तोहरे बगलिए पड़ोसी वाले बताइए ना कि जब तू पकड़ के गराबा, कूटा गराबा, भका भक, भका भक, तो केहू बताए ना? के बताए? ए, हाँ, सुना। इनके बताओ, केहू बतौबे ना करे। रहा ना, किस्म लड़की ना है सबकी। तो हाँ, लड़की चक्कर बंधा पड़ा भैया। अब करोड़ पैसा वैसा कमा खुद है ये लड़की। लेकिन ये बताओ, लड़की बा ना मार यार, खाई पे? लड़की वो भाग गए हैं, आती आती में बर्तन धोवे कहाँ? अच्छा, मतलब ओका पहले से पता चल गया है। ना? मारे सारे बहुत मारे हैं। अब हमका करोड़पति के सपना देखे क्या है? करोड़पति के? और करोड़पति कहते हैं, करोड़पति ना है। अब ले यार, जवान चमड़ा क्या भैया? ठीक है, भैंस के रात रे। हाँ, सही है, के भैंसी के रात बताओ। अरे, हमारा चमड़ा क्या? हाँ, ठीक है, भैंसी के रात है। ठीक है। भैया, हमारा मनई क्या का ना? भैंसी? ठीक है, भैंसी की आटा। मनई क्या भैया, मनई के हमार जवान फिसला थे हल्का। हाँ, तो इस कहाना तो ज्यादा भैंसी की आटा बता है। ए, थोड़ के दूरी रहे ना, हमहू फिसल जाए, मान ले। तोरे जबान ये था भाई। यार, तू ना फिसल बा। हाँ। हमार जवनिया फिसलत है। तो सब लड़त जान जाते भैया, हमें कबाड़ बिने। अबे, ई का कहा था, पहले सुन ले यार, तोका कबाड़ पूरा सब दिन बिने के रही। कहा था, एक जवनिया फिसलत है। जवनिया का है, बुढ़ाई गा, और 90 साल के बूढ़ो होइ गा है। तबे तो बुढ़िया के पीछे लग रहे हैं ना, जवनिया फिसलत रही ना। चार चार लड़का ओके पीछे पड़ा रहा, सात। हाँ। कलंक है एक। एकरे वाले तो छह लड़का रहे हैं। ना, ये जवान रही, इसको शादी में चलते हैं। हम देखे ना रहे ने, तो पड़ोसी खुदे बतावत रहे हैं। हम मिले गए ना, सब देखे ना। बे, कितना झूठ बोले, तबे हमका लागत है ओकर पतिवा, ओकर बेटौना के मरबे करे ने। और का? ओकरे का? वाह। अब बताए। अब भाई देखा, सच्चाई है ना ये, वाह, रोवता है। हमका बताए ना इनके पड़ोसी वाले। हाँ। हमरे वाले में बहुत सुने में मजा आई। सोचत रहे केहू पता ही ना चले, हाँ। सुने में बहुत मजा आई से कबड्डी। हम जाते घर में कबाड़। आ जा। अब तो ये इनका, अबे लेकिन तोका ना पता चला ना कि अपने सब पीटे रहेगा। और का? अरे पता चला और साले कहें कि अपने सब का बहुत मारा। बहुत मारा तो हाँ। धोवत बहुत तगड़ा। हाँ। बहुत ज्यादा ससुर। बतावा, अपने सब का मिलबे ना करे तो लड़की पटाए रहे हैं। इनका के बताए? तोका तो हरामी और कौनो ना मिली रे। कुड़िया कुड़िया मिली रही हरामी। बेइज्जती करावत है हमार। ले यार, जा भैया, बोल। हाँ।